कहीं हवा कम हो जात। पालागी बहनोई। हाँ, ठीक है, ठीक है। आई गइन लुक्खा सारे कहाँ से। का करत हा हो? देखात ना हो, अन्हरी चापे हो। अरे देखात त बा, छुच्छी में थूक लगावत है। ए बहनोई, थूक जिन लगावा, ओमन तेल लगावा और मजा आए। हाँ, सही कहत है। अरे, हाँ। अरे, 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 कहाँ रे? ए बहनी, अरे बहनिया, आज बड़ी गर्मी बने रे। अरे, अरे, चपले चला आवत है, बुलावत ही सुनात ना हो। का है राजू, का है? केउ हौ ना है घरे। केउ हौ ना है? बहनी कहाँ गई? गइलिन दवाई के, वहीं है संझा के। संझा कहीं? का दिक्कत बा? संझा कहीं तब हमने मिल के जाबे करे। हाँ, उनकर कौनो गारंटी ना, उ चल जइहें रिश्तेदारी। बिहान अइहीं ना। हाँ, तो बिहान अइहैं ना। तो कौनो दिक्कत ना हो, खाए पी के हमने आराम से सुतब, बिहान अइहीं मिलजुल चल गया करे। हाँ। कहाँ से आई ये लुक्खा सारे? अंशिका, ए अंशिकवा। हाँ भैया। तोरे भौजी के लखैरा कुल भाई आल ना, पानी उनी पिया। ले आवत है। का हो? लखैरा आई हमने? लखैरा ना तो और का है? यह रिश्तेदारी, वह रिश्तेदारी, रोज कहीं न कहीं रिश्तेदारी है। घरहू रहल एको दिन। अरे रिश्तेदारी वही बदे बनाई बे, रिश्तेदारी जोगवे के पड़त है। तोहरे के नाई घरे जो उन्हों गाँव नाई रगड़ियत। पकड़ो भैया, एक गिलास तन पकड़ो। तुझे देखा तो ये जाना सनम। अरे, अरे, ये क्या है रे? पानी पिया दे और तू चल जा स्कूले, हैं? जा, तू निकल जा स्कूले। कहाँ जाता बहनोई? जाते हम खेते में। कब ले अइबा? और जेकर अब संझा ले ले जाया। भैया, हम जाते स्कूल। हाँ, जा स्कूले। जाते हैं हम, अब संझा लाई, तुसे अगोरा ही। भैया, पनिया बहुत ठंडा बा, जीभे करियत बाटे। पीऊ सारे जवन बा। अरे बाप रे, स्कूले चली गया त काम गड़बड़ाई है। इतना दूर से चली गया है, बहनियो चली गई है दवाई की, बहनोइयो चला गए काम करे खेते में। अगर स्कूले चली गया त काम गड़बड़ाई जाए, रोके के पड़े। मोबाइल है, मोबाइल है, मोबाइल है। वो ले, वो ले। का देखत है वैसे है सारे। हेलो, हाँ पाटुआ, नहीं का करे, हम स्कूले फिस्कूले ना जाए। हाँ, छुट्टी होइ गई काहे के? अरे यार, रोज छुट्टिए होत रहा, जो ना रोज कौनो न कौनो नेता पनेता के उनके मराई रहा था। चल अच्छा ठीक है, तब तो पूरा भारत में छुट्टी होइ गई, कुल स्कूल बंद होइ गई। चल ठीक बा, चल जिन जो स्कूल है, अब भाई आवत ही मैच खेला जाएगा। कैसन कहा था छुट्टी होइ गई? अरे इधर आवा, बतावत है कि ऐसन छुट्टी होइ गई। उठ, उठ। इधर आओ, मिठाइया मत दे। बैठा। कैसन छुट्टी कहा थन होइ गई? जनबई करत हो, जहाँ कौनो नेता पनेता गाँड़ बाइक गएन, तहाँ छुट्टी। वो आजो कौनो जौनो गएन तेल लगाए के। वो तो दोस्त रहा जौनो फोन करके बताए देस, नहीं जा तू जौनो उतना दूर से लौट के तू स्कूले से। अरे, मने स्कूले जाए कितना ज्यादा मन है, हमने के कबहूँ मन ही न कहा सरवा। जबरी से भुरियावत हन, का रे स्कूलवा जाबे कि ना जाबे? तोहे का मालूम स्कूल में कितना पढ़ाई होत है। एक दिन के अगर छूट जात है ना, तो पेपर में नानी माई कुल याद आवत हिन। कौनो पटा उटा इतना हऊ? हमके ऐसन ऐसन लड़की जिन समझा, जाना कि नहीं? बड़ा आई है। सही लड़की है, मुकेश। सही लड़की। तो बैठे जा, हम जाते घरे में। कटाऊ नाई है हमने। हाँ। तोरे भौजी के भाई है, लाडला भाई। सही कहा। जैसे तू अपने भैया के लाडली हो, तो हम बटबई के। वैसे हम अपने बहिनी के लाडला है। अच्छा, सही सही बता जा, तोरे सब घर दुआर नाइन का होस? घर रहा। भैया कहत रहन, कबो ये रिश्तेदारी, कबो वो रिश्तेदारी, मतलब भांछत रहत है। अब तू गलत समझत हऊ का हमने की? नाही, भैया कहेन, एक मारी पूछत है। अब यही बा, बिहान बियाह हो जाए, हमरे घरे चली आइबू, माने केहू घरे जाबू, तो तोहार भैया तोहरे घरे जइहीं कि ना जइहीं? काहे ना जइहें? हम तो अपने भैया के रोज बुलउबई। ओ, तू अपने भैया के रोज बोलाइबू, तो का हमार बहनिया हमें ना बोलाए? हैं? और तोहार भाई हमें लखैरा बनावत है। लेकिन भौजी बताए सना कि आवत हा। ऐसन वैसन मेहमान बताए के ना आवते। चोरी से आवत है। समझत हो? हथवा आई थी, हम रख रहा तोड़ देबई। बड़ा तेवर बारे। ये क्या था ये? का? पहले से अब और ज्यादा जौन हउए खिल गई हऊ, चमकई लाग हऊ एकदम, का बात हऊ? ढेर तोहार जिभिये लबलबान नाई बहरे चली जावत है। एक तो एक कटोरी मिठाई दिए पूरा ठूस ही जात गया है, ऊपर चमकत हऊ, कहतो शर्म नाई आवत है। तबे मार भाईवा कहे से लखाए रहा, और कौनो दिक्कत नाई रहा। एक थरिया रहत, एक थरिया खाई होई। पेटवा छोड़ के आए हाथ के? कैसे छोड़ी, लेके आई तबे खाए, कैसे खाए? एक चीज बताई? हाँ। जब लड़की इस तरह गुस्सा थी ने, कसम से औरे मजा आवत है। हाँ। एक काम करा जा, आप सब यहीं बैठे, हम जाई। ठीक। कहाँ जाबू? जीजा के बहिन हऊ और पदव हमार हऊ। अरे तो पद हाथ एकर का मतलब है? हाथ हटउबा कि नहीं? का करत है? कुछ करत है? कुछ करे है? खाली हाथे धरे है, पकड़े है ने। भौजी देखन के हाँ रह गई उनका, तो और का नाम से शॉपिंग करे से फुर्सत नहीं रहता है। भाई अपने भाई के बुला के चल दिए शॉपिंग में करे। आई थी नहीं भातवा। सही बताए, बहुते सुंदर लागत हऊ तू, एकदम पूरा सयान होइ गयो। नहीं, हम जिंदगी भर लड़की रहबई। के खिलावत है एकरा? त सहेली वहेली बाटी स्कूल में तोहरे? हाँ। हैं? हमरे दुई सहेली हैं। नाम बताई? एक जनी के नाम है आंचल, एक जनी के नाम है सविता। हमार बहुत पक्की सहेली है। अरे बाप रे। हाँ। एक जने के आंचल, एक जने के सविता। हाँ, आंचल सविता। और आंचल सविता यार मैच होइ गए। तू हमरे साथे मैच होइ जाए तो मजा आई यार। काउ कहा है? काउ कहा है? काउ कहा है? एक बतावा। एक बार फिर से बोला। I love you. अरे पगलू, ये पहले नहीं बोल सकत रहा। का कहू है? ये पगले पहले नहीं बोल सकत रहा। इतना दिन से इंतजार करवावत रहा ना। अड्डा पाई की। तो उनसे प्यार करत हो? और का? हाँ? और का? हम तो हमेशा राह देखत रहे। बढ़िया। सही बताओ, मजाक ना करता हूँ। खुट खुट पौधा। मजाक नहीं बने? हकीकत में। कहो यार। तब तू काहे हमें देख देख गुस्सात रहो? तुम ऐसे ही करत रहे, तोहरे मनक पढ़त रहे, कितना उड़त हा। सही बताए तो हमरे बहुत डर लागत रहा। जैसे ये हरिया घुरुक के देखत रहो, तो ऐसे हमार गांड एकदम फाट जात रही। तू हमसे प्यार करत रहो, हम ना जानत रहे। हम तोहे पटावे के चक्कर में पड़ा रहे। पगलू, एकरे पहिले बोला होता तबे तो हम, जब दीदी ऐसे, भाभी ऐसे बैठी रहे, कही, "हे भौजी, अपने भाई समाज से तुम ये करवा देते ना।" भौजी कहाँ है? बक छिनरी नहीं के, पागल है का तई? तबे कही तू काहे के हमें देख देख मुस्कियात हो? का चाहता टूट जाई? तोहरे मुस्कियाने की वजह से जौन हम रही न पाए, हम कही यार जरूर कौनो बात बा, जे हंसा ते फंसा, वही के चक्कर में जौन हम आइ गए और सही में काम होइ गए। और बतावा। अब लग तो बतावते रहे, कुल ठीक रहा। का रे? ए, का हो? का हो का? तू चुम्मा लेत रहा, हमरा सुनाई दे कि ई नाते हमने मुड़ी नीचे कैले है। नीचे कर, नीचे कर। आवा तो हम, तू नीचे करवाई दे। पागल सारे नहीं, कायदे से नाहीं रह सकत है। सही, सही कहे रे सारे। तो नना काम बनवाए दे, शांति से बैठा रहो। जौन सहेलिया बताऊ है, एनस फिट करवाइबू? पहले हम आपन कैले, ओकर बाद बताऊबू। आवा, हमने फिट तो है ये है। एकदम टकाटक फिट है, खाली जौन है गाड़ी आगे बढ़ावे है। का कहत हो? तो बढ़ावा ना। बढ़े, तुरंत बढ़े एकदम। ई का भाई, देखा ना, यहाँ दू जने बैठे हैं। चला यार, मुझे। का करत हन उन्ने? लखत है ना, एक्सपीरियंस होए। अरे बार अंशिका, बार हमरे जीजा के बहिन लक लका। का होता रे? ई का होता? चश्मा बंद रहा भैया, चश्मा बिगड़ गया है। उनकरे मुड़वा में ढील परारा हेरत रहे। लखार से भाग, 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 भाग। आए जी ना मेरे घर, चल, भाग। भाग, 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 जल्दी भाग। ढील हेरत रहे उनकरे मुड़े में परारा। भाग, भाग, लखेरा सारे। आए जी ना भैया। बिहान आई बहिनी, आई जाए तब। भाग, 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 जल्दी भाग। हाँ, बिहान आई।